करत हो? हाँ, ये लाठी मा तेल बुकवा काहे लगावत हो? हाँ, ऐसा कब्बो तुका एको मुसरी नहीं मारे है। हाँ, अब तू चाहे जौन कहो भाई, देखो ऐसा है कनौलाल भैया, सेवा पानी करे चाहिए, लाठी डंडा का सेवा पानी करे चाहिए, ये तोहार आत्मरक्षा करत है। हाँ, खूब तेल पानी लगाया हो, बहुत बढ़िया लगाया रहा हो। वह देखो, वह देखो कि ना आई गए तोहरे द्वारे। वाह रे भुल्लुर, भुल्लुर का बात हो? ए कनौलाल भैया, तोका ढूंढत रहन हो। नंगा भैया, आज पायो कि नहीं पायो, पहले ये बताओ। ब्याह और के ठना है, मरे जात हो तू। अबे देखो ना भैया, वही में व्यवस्था, जौन में व्यवस्था भय है। या लियो। अब ये बतावत है, उनके कस इंतजाम कोई एठे देखे ना होई। चलो मान लिया ना, हम नहीं देखे हन, तू देखे रहे हो, तू तो नहीं देखे रहे हो। और तोहार हार्ट अटैक ना हो जाए, तू मरी ना जाओ। हाँ, अतरा लंबा चौड़ा इंतजाम देख लिया हो तू, तू खत्म ना हो जाओ। जैसे लागत है कुल दाम कौड़ी तू ही खर्च कियो है। वाह, एक शीशी जुगाड़ तोहरो होइगा होई। एक शीशी जुगाड़ तो नाहीं है तोहार। हाँ, नहीं है, प्रचार करत हो साइकिल। हम एक नहीं तोहार सबका पूछा है कि आज मेहमानी पायो कि नहीं पायो। तो जो है ना, हमरा हंसी मजाक उड़ावे लग गयो। अब ये गांव भर में ये पूछे निकले है कि तू आज पायो कि नहीं पायो। ना पायो होबे तो का करबो, अपने घरे बनवाए खोइबो, अपने घरे बनवाए खोइबो तू। हाँ, तोरे आती रे, हाँ, तब काहे पूछा था? बुढ़ाई गयो, बुढ़ापा आइगा दू जन का। हाँ, लेकिन अभी वो व्यवस्था देखेउ नाहीं है। चाहे जवन कहा। एको रुपया तू दिया हुआ? वो अपने मेहनत का, अपने खून पसीना का कमाई लगाया है कि तुसे एको रुपया उधार बाढ़ी लीजिए कि एको रुपया तू मदद किया हुआ है? गलत कही था हो नंगा भाई, तब काहे तू पुर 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 किया हो? बहुत नीक बात कहो कन्हूलाल भाई, बहुत नीक बात कहो। सुन लियो, बड़ा बड़कवा है, जौन बात कन्हूलाल भाई कही है, एकदम सही कही है। नंगा भैया, हमका नाहीं मालूम रहा इनका का फटहा मनई तोहरे द्वारे बैठा है। हम बोलब तो हमार जुबान पकड़ ले हैं, नहीं तो हम इधर से निकलबे ना करी। जो कहो तू हमरे द्वारे होते तो अतनी देर तू रुकी ना पौते हो। हाँ, वो हंसवाटा मारी तू कहा कि तू साइकिल छोड़ भाग जाते हो, बिहान हमका साइकिल बैठवावे के परत, यह का जान लियो। भुल्लुर, ए, ये काम करो मुन्ना, हियाँ ठाड़ रहियो, कन्हूलाल भाई अस मनई बैठा रही है ना, हे तोरे बुखार आ जाई इनका सुनत सुनत। ओका बजाए थे जौन टेंट के व्यवस्था की नहीं, वो टेंट हियाँ ना है, लखनऊ से आवा। अच्छा, टेंट आवा है लखनऊ से, लदावे जौरा का? हमका लागत है, ए नंगा भाई, हमका लागत है लदवावे जा रहा। आओ। कारीगर बाराबंकी से आया है। कारीगर खाना बनावे वाले कहाँ से? बाराबंकी से। वाह, तब तो मानो खाना पानी ठीक बनी। दो जिला के मनई होइगे। और तिलक चढ़ावे वाले जो आवत है, बस्ती से आवत है। बहुत जानकारी है हो या का, बहुत जानकारी है। तीन जिला होइगा। खाए वाले जितने नातेदार रिश्तेदार हैं, वो गोंडा खा। चार जिला होइगा। चार जिला के मनई की व्यवस्था की है, हल्के में ना लिया। टेंट वाले के हिसाब तू ही करबाओ कि कारीगर के हिसाब तू करबो? कि जे तिलकारू आवत है, उनके जो पाँव पलगिया होई, वो तोरे जेबे से जाई। लड़का के तिलक किया है। अब पहिल लड़का के बियाह परा है, एका जान लियो। पहिल लड़का के बियाह में इतनी तगड़ी व्यवस्था की थी कन्हूलाल भैया, जौन तू व्यवस्था करी ना पाई हो। और एक काम किहो, खाए पिए में कौनो कसर ना छोड़ेउ। काल का ई ना कहा रहि जाए कि तू उनके द्वारा गयो तो ठीक से खायो नहीं, कौनो आइटम तू छोड़ेउ ना। हाँ, बहुत बढ़िया कहिन बात हुआ रे कन्हूलाल भाई। एक काम करो, बफर जरूर होई जब अतरा इंतजाम है, तो वह बफर मा तू कौनो आइटम ना छोड़ेउ, सब तू खायो। हाँ, एक एक आइटम पर नजर राखेउ, कोई भले चूक जाए लेकिन तू ना चूक्यो। ए कन्हूलाल भाई, बहुत बोलो ना हो, बहुत ज्यादा बोलत हो। जौना रफ्तार में आयो रहा, वही रफ्तार में तू वापस हो जाओ, वह तोहरे लिए ठीक रही। और ना वापस होई हो, तो वापस करे वाला इंतजाम है हमरे पास। हाँ, तू फट से वापस हो जाई हो। सुन नहीं पावा था तो कान बंद कर लिया। हम काने में उंगली डाल ले, काहे? काहे डाल ले? अरे तू अपने मुँह मा, तोरे मुँह मा बवासीर धरे है, तू पक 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 बोलत हो। तो हम काने में उंगली काहे डाल ले? तू ही चुपाई जाओ। बहुत उड़ा चुका मजाक तू हमार। अब अठैन हमार रुकब ठीक नहीं है। इनके शीशी के जुगाड़ होई और कुछ नहीं है, एक शीशी के जुगाड़ किए होई इनके खातिर। बस ये देख रेख करिए वहाँ कुल। सही कहत हो कन्हूलाल भाई, इनके शीशी जुगाड़ है। हे, कै रुपया वाली शीशी जुगाड़ है रे? कौनो चीज में तुहसे कमजोर हम नाहीं कन्हूलाल भाई। हमार हाथ गोड़ आँख सब सलामत ही, तोहरे में गड़बड़ नाहीं है हमार कुछ। जाओ, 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 प्रचार करो जाए। चलित है। भर पावा तोहरा द्वारा कहीं निकलत हो, भर पावा। गए कन्हूलाल भाई, भुल्लुर गए। भुल्लुर तोहरे द्वारा से गया है, देखो केकरे केकरे द्वारा गया है। हाँ, यहका जान लियो। नंगा भाई, चलो तो बताए वहाँ हो, द्वारा पर रहा, घोराए लियो। जाओ द्वारा पर आराम करो, बुलाई, जब चले कोई तो बुलाई। जय हो द्वारिकानाथ की, जय हो प्रभु, जय हो। चले कन्हूलाल। जय हो कन्हूलाल भाई, बहुत बढ़िया बात कहो। का बताओ, यहाँ कहियो परपंच करी था, खेत बेच के उनके यहाँ सब इंतजाम भवा है। हाँ, खेत पात बेच के तब उनके यहाँ बाजार हाट भय है, खेत पात बेच के उनके यहाँ सौदा सामान आवा है। अब हम का करे कही, अगर हम कहबे तो यहाँ कहियो परपंच करी था। 20 साल होइगा उनके कुछ ठने नहीं, 20 साल बाद कम से कम अबकी तिलक ठा ली लड़िका के। और वह तिलकी में बहिनी जवन कर कच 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 होए। अब अंगना ना, नक्के अंगना मा मेहरुए भरी रहैं, कसी रहैं, तर ऊपर रहैं। अब वही में यहाँ खाना पानी के इंतजाम। छोटवार के अंगना, अब वही में यहाँ जवन दादा दहकिच्चिर रहै, तुसे का बताई जिज्जी। अरे पतरी नाहीं मंगाए पाइन। हाँ, जब पठइन बलवावे खातिर बलौआ कि खाए वाली मेहरुआ चलें खाए, तब यहौ कह दिहिन साथन साथे, साथन साथे यहौ कह दिहिन कि थरिया आपन लिहे चलेव। थरिया लोटा कटोरा तुही नाहीं ले गयू, हमहू ले गया। नाहीं उनके इंतजाम रहा पतरी गिलास का। हाँ, थरिया आपन लिहे चलेव, लोटा आपन लिहे चलेव। अब थरिया लोटा लइके बहिनी, अब कौनो मेर धीरे धीरे गाँव के मेहरुअन साथे हमहू गएन, सभे गई रहा। तू का हेरा कि वहाँ तू मिलबे नहीं किहू, पता नहीं कहाँ रही, कौन लंग, चाहे खाए पहिले चली आई रहा हुआ। गयन तो रहा, तोहरे पहुँचे के हम पहिले पहुँचे रहा, बस। उदार उदार घर के बिटिया रहा, वह परसे रहा। हाँ, वही जगह नहीं रहा है, कोई के थरिया पर गोड़ लाग जाए, कोई कुछ, वही दे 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 हुए, अरे छुई ले, ई हुए, हम का रे, तोरा फर चढ़ी तो खाए का करे का? अब कौनो मेर बहिनी परसिन, पहिले पूड़ी और सब्जी डारिन थरिया। ना पूछो, अब कहि दिया, अब तो यह कहियो परपंच करी थे, पनीर के नाम पर खाली छलिन ही लोगन का। हाँ, झूठ बोली के आइस लिहिन सबके, पनीर के हल्ला मचाइन। अब बहिनी पनीर खती जे तरसत होई त तरसत होई, हमरे भैया पनीर का तरसित नाई है। हम सबके थरियम ताकी ऐसे निहारी कि कहूँ पनीरिया दखात। ए बहिनी, कहूँ पनीर नाई दखान, अब आलू दखाए खाली, अब हम टमाटर कहूँ तनी तनी दखाए, मटर कहूँ हेरे ढूंढे कहूँ एक ठो पूरे थरियम। आलू, मटर, टमाटर के बाहर रसादार सब्जी रही, हल्ला रहा उनके यहाँ पनीर बना। हैया पकड़े पनीर का। सही कही थे, कुछ नहीं रहा उनके, कुछ उनके इंतजाम ही नहीं रहा, बस हल्ला रहा खाली। जब तू खवाई पियाई ना पाऊ, तो नेवता का करे के लियो? बेइज्जती करावे खातिर। अरे, कौनो मेर तिलकिए चढ़ी गए, कौनो मेर होई गा, भई है जान। कहीं 4 दिन से खाली बजारे होत है, मार खरीदारिन होत ही। हाँ, बड़ा रुपया खर्च होई गए, बड़ा आइटम बना है। रसगुल्ला क्या कहा है बहिनी? अरे तू पायु रहा? अरे यार, रसगुल्ला का ना पूछो, दर्शन पाए ना, दर्शन पाए ना, ऐसे लेके एक ठो बिटिया निकरी, हम कहे मुन्नी ते एक ठो यहो लंग दिहा जाओ, ए मुन्नी एक ठो यहो लंग दिहा जाओ, ए मुन्नी एक ठो यहो लंग दिहा जाओ, तीन चक्कर कहा। अब ऐसे कहा किया ना, ऐसे गए दुन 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 दुन, और फिर ऐसे दुन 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 गए, और फिर इधर से जाए लाग तो हम कहा, ए मुन्नी, तो एक ठो हम डाल देते, बाल्टी दिखाइस खाली, बाल्टिया दिखाइस खाली, कहिस हमारे एक्को नहीं रहेगा। हम कहा हैया पकड़े रसगुल्ला, और हैया पकड़े रसगुल्ला के जे आइस लीस हुए। धीरज कहा, कोई सुना नहीं। हे, टेंट लाइट मा, और जगमग जगमग चकमक चकमक, वो सब झालर लटकवाओ, हम सब रुपया बर्बाद कर दिहो, मनई नीक नीक खा नहीं पाइन। ऊ का तोहार चाटा, हैया पकड़ा लाइट का, हैया पकड़ा जनरेटर का, तू 10 ठो जनरेटर खड़ा कर दियो, कुल घर मा लाइट सजाए दियो, टेंट पर टेंट लगाए दियो, और मनई ठीक से खाए ना पावे। कवन फायदा बहिनी, कवन फायदा? अब जीजी तू बैठो और हम चली था, हमका देर हुआ थी, चली नहीं मालिक, या कहिए देवर तोरे के पता नहीं कहाँ चली गई। फिर फुर्सत पाइब तब आइब। जाइत है, आशीर्वाद दियो। भगवान तुका नीक नीक राखे, तोहार लड़के बच्चे बने रहे, पूत परिवार बढ़े। जाओ, जाओ, जाओ। अरे राम हो।